हाँ भैया। मरि गए सार, ठीक भय। हाँ, यका हम चाह रहे हैं कि कहीं हमरे हमार तोर मामिला सेट होए, ठीक है? बताओ, अगवरी था भाई, हमार झगरुआ दोसो नाहीं आवा। जब आ जात तो सुबेरे के टाइम रात में 150 ग्राम मार दी, तनी भर मूड फ्रेश हो जात, लेकिन कहूँ देखात नाहीं है। बताओ, ये सारे परा है इसे। अरे सार, तोहरे नाहीं बिलगात है, घर में बैठी ही। हाँ। तो यका कुल नाहीं देखात रहा कि यका कुल कई डारी हम। अब यका हम माजब? आय? यका हम माजी? अरे तहर नानी जे ही वना कई पावत रही। तब तू नहीं, नहीं बोलते, कौनो गलतिया मेहररुआ करत ही तो तू हमरे गड़ी में खोसत हो। अरे सार, हुआँ सरा जात है धनवा भर, वहू के देखे के चाही कि नाहीं देखे के चाही धान? तो हम अकेले जाई ओका उल्टी? उल्टी? हाँ। मने दोनों जने का करबो? तब जाओ उनसे कहो, पतवा तोहार हुए, तू का पतवा एक मुड़ो तू चढ़ायो रहा, तब आज जब वो तोहरे गड़ी में खोसत ही, तब तो हमरे गड़ी में खोसत हो। अरे तो ससुर तोहार हुए कि हमार? तब तो हमका काहे नहीं लड़ते भाई? मने हम जाई लड़े वसे तो तोका कही थे, तब तो तोरा नहीं सुनाई पड़त है। ठीक है, जाओ तू जाओ, हम जाई थे काम करवाई थे। हम तो करबे करब, बूढ़ जेवा पहिया तो मारे रहो, हम जान ले लियो हमार। तू अड़बंगे कमवा करत हो, कौनो नीक काम करबे नाहीं कियो। हमारा भुला सब फूट जाबो अब। अब मारो तोरत का हो बिना मतलब का? बिना मतलब का। जब खरखर कहो तो परोसे न बसो। अबहीं यह जौन भर बर्तन परा है और नाहीं किला माज सैत ली। नहीं तब हम सैती। काटा है ससुर, परा है खेतवा में यहाँ। तब के उठाए ले जाई खेतवा में से, परा रह दियो। सरा जात है। सर जाई तब तो और बढ़िया, ठीक है, भुजिया उजिया करे ना पड़ी। आए जाओ। ससुर, आए। जाओ। चली हम देखी तो। हर घड़ी रवि आयन रहा था। ये पुरनियवन के दिमाग खराब होइगा। कौनो बात जैसे कहो, बस हमने गाड़ी में फंसा था। आओ, आओ भैया, दे दे हमारे झगड़ू भैया। आओ तो हमें कहो। सब ठीक है, हम कहा चली भेटाया आई। नीक किहे चला, हम तोही का गोरतो रहे। और का हाल है? ठीक है भैया। अरे धान पिसान का है? अरे धान मन छोड़ो यार, धान तो फिर से पैदा होइ जाई। एक काम करो, आज भिन्नावे से दोस्त 50 ग्राम तक नाहीं पियन है, और हम ये कही थे कि चलो चली और लाओ एक ठो ले लिया जाए और पिया जाए, जब मूड फ्रेश होई तब धान पिसान उल्टा जाई। लाओ आज मार दीन जाए। हाँ चलो दोस्त, आओ चली, हम सथवे बिना तो बैठा रहन कि क्या साथी मिले तब चली। अच्छा। चली देखी तो पतोहिए कह दी कि तो का करी भैया, कुल देहे बा जीव कच्चा है हमार। पतोहिया रे, पतोहिया, ए पतोहिया। आओ। का भाई? अरे अबहीं तू सोते रही हो। तब का करी? का करी? हाँ। मने धान वान कुल पिसान परा है, सरा जात है, तू अबहीं सोवत रही हो। और वहीं ससुरऊ कहाँ गए? अब हम्मे का पता कि कहाँ चला गए हैं। कहाँ चला गए हैं? तब और का? हम तो घरा में ही ना, हम्मे का पता कि कहाँ गए, कहाँ नाहीं गए। खायो तो बच्चा हमार, खायो, खूब खायो तोहरे। अरे ससुरऊ का यहाँ दाना ना आटी। अब तुहू बैठ के सो बच्चा हमार, सोइ लियो जितना सोए के सो। सो तुम। हाँ, आज उन्हों करनी बगाए से आ जा। एक तो ई बुढ़वा आवत है, हरदम हरदम कच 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 करत है, और हमरे जीव के फांसी किया है, और वो दहिजरी पूत पता नहीं कहाँ गायब रहत है, रात के रात, दिन के दिन, और ओकर ना बिलगाए तो ना सोवे दिए, ना उठे दिए, और हरदम परेशान है, जाई तो देखी तो कि हाय कहाँ पे बताई तो उन्हों का। भैया झगरू, हाँ। आओ दोस्त, माल तो मिल गवा, और लाओ चली बैठ के, कहाँ चलबो यार, के दूसरे जगह कहाँ चलबो, लाओ ये हमरे घर ही बैठ के पी ले, बवाल खत्म हो जाए। हाँ, इधर आ रहा भैया। चलो ठीक है, तू बढ़िया आदमी है तो हम तुम्हें याद करी थे भैया। रुक जा, बिछाए दिए बढ़िया, तब बैठ के तब पिया जाए। बिछाओ, बिछाओ। हाँ, चिखनवा देखो इधर आ, कहूँ करना है, गिराई दियो। अरे ये मिर्चा धरा है। हाँ बस ठीक है, इस गिलासवा उठाओ, गिलास उठाओ, वो उठाए लाओ का गिलासवा। एमा बनावे के परी ना थोड़े थोड़े। तू पी लियो, तो हम पी लिया। हाँ, हाँ, अपन अपन पी लियो, हमरे मैया भैया तोहार हिस्सा नाहीं है। वो अपन हिस्सा पायो। हाँ, हाँ। हाँ, बस। पनिया ढेर डाल दिया, नहीं, और डाले के परी माले में। बहुत टाइट है हो। जानो हमरे उल्टी हो जाए यार, रतिया ला उतरा नाहीं रहा। अरे बाप रे दादा रे दादा, एका केहू पियाइत ना, लेकिन तू झगरू भैया, तू हमार बहुत खास दोस्त हो, एक मारे तुमका कही चलो पी लियो। यह कुल होत है, यह देखी था, यह कुल कराओ, यह पियो दारू, और कुछ ना है तो करे धरे करा। हे जगरू, हे जगरू, तू निकल जाओ, चुप निकल, भाग जाओ। यहो बुढ़ाई गया है, घर में बैठ के दारू पिए था, पिवावत है सबका दारू, और वो खेतों में के जाई, तोर बाप जाई है, क्या करी कमावा? कमावा? और का उधर ऐसे झुरान जाते, बरा जाते, बुतान जाते कुल ये, और तू ही घर में बैठा दारू पियो तो का बला बलाए। वो और वो काम ना है तुम्हारे लिए। वो हो, हाथ जोरी था, थोड़े पी ले दे, अब तब कमावा करी था, जब पी ले तब कमावा होई। अब पियो तू दारू, अब पी लियो जरा भर के, अब न रहबे, अब जाए अपने घरे। नइहरे जाबे? नइहरे जाब। हमहू ससुरारी जाए। नइहरे जाब। हम ससुरार जाब। ससुरार जाबे तो ऐसे करबे तू? हम? तू करवाओ। चल अगवा तो चल के देखा। चल अब हम जाइत है। और आई गयो ना तो वहू देखो तो और गत कराइत है हम। ठीक है, तब जाता है। हाँ, तब जा। जा, दूसर घर कर देता हूँ हम। कह के देख ले भाई। हम मरी जाब ही लगा तारे को। हाँ, तो ये जाओ, चाहे उखड़ करो। मर के दिखाई कि कौन मेरा, हम मर जाब जाता है। हाँ, तो जाओ। जा, मर जाब हम। हाँ, तू मरो। या, सुन ले बतिया हमार। हम ले मारे तार मारे। हम तार बतिया मारे। नहीं मनबो? नहीं मनबे। तो आई बोली सो जाए घंटा तू एकदम। तो फलाने नानी। तू करत हो। करकच कर दो, करकच कर दो। करकच करत हो। करकच करत हो। करकच करबो? का भइले भौजी, काहे रोवत? छोड़ दो, मैं जाए दो, हम जाए तो अपने नइहरे। अरे, मैं आई तो अब दूसर घर के लिए बकली आई ना आई। अरे, तो हम का करब? हम तोहरे माँ आई लेके तो मैं रात को लियो। तो बूढ़े वो मरता कहूँ, और ये दहिजरी पोती भी के दारू बौराने करा भैया। अरे, कसारे मर जाए देते हम, हम ना। तू रह जा ना, रह जा, तेरे सब राजपाट कर बकला बुला रहा है। हम तो कहित ना है तुका भौजी कुछ। तू कहाँ जाए ना, घर में हम। हमार जरा जरा हम ना रहा। अरे नहीं, नहीं, भौजी मान जाते कहा, हमार चल बात, चल झगड़ा लड़ाई सबके में होत है, चल। हम उसे मुसरिया के दवैया, वो खा ली और मर जाए, देखी सही मरी थे, परनवा कुल के निकल जाते, के जाने हमरो निकल जाए। लाओ खाई ली, बवाले खत्म हो जाए। मरब नाई, नखड़ा बनाए पल्ली थे, देखी थे आज इनके कारनामा, ये काव करत ही, हम ही खुरपियटे रात ही। ले जाए तब देखी इनके दिया कच्ची। तो चल, अरे आओ चल देखी, चल बेटा। अरे ना आओ चल देखी तनी भर चल। हम ना लेके। ई का है? अरे, ई लागत है मर गए का? ई का? ए, उठा। ई का बता दे, लागत है मर गए भाई। अब का हो गया? रुक भौजी, हे भौजी, रुक जा, देखा दे सही मरा है कि झूठा मरा है। देखा दे। हाँ? ई कुल तो, ई तो खड़ा हो जात है। अकड़ के भैया, अब का होई दादा, लागत है अकड़ी गए? मर गए रे भौजी सही। ये क्या बक रहे हो मादरचोद? अब का होई? का होई? ते रोवत का है, सोका करती सारे करती। मर गए ठीक भाई। इसलिए बोलो भैया। अरे मर जाए दे सारे, हम भौजी ते टेंशन का है? अबे साले। संझा सुबेरे सारा एक तोरे जाने कट कर रहा, इनके उनके साथ जाके दिन भर में उड़ा रहा, दारू हेर रहा। तोरन जनों तो बवाल होत रहा, मर गए हम ना, तो टेंशन काहे लेते? चल हम भौजी, हे, सुनी बतिया हमार सुन, हम चाह रहे हैं कि सार कहिया निपटे, हमार तोर मामला सट हुए, ठीक है? ई मर गए तो ठीक भाई, चल एकले चली कहूँ भाई आई शमशान घाट वाट में। आ चली, चल उठ, चल, चल, मर जाए दे, करती ते रोवती सारे करती, हैं? झूठे के जानी का बवाल के। ओ सार, ओ सार तो भाई हो, ये भाई हो, ये तो देख रहे हैं। तो तू सार भाई हो ससुरो, तू हमार घर भी अरे भौजी, भौजी हो। ससुरो। ए भौजी, मार डाले। तू तो भुताई का। मेहरारू कोई बर्दाश्त नहीं। इसा ढूंढ किया रहा। भाई हो, ये देख रहे हैं कि हमार मेहरारू भाई बुरा गया। हाँ? भौजी, भौजी बचाओ। भौजी, भौजी मार डारिस। भौजी, देख मारत है। जाओ भागो। संभार भौजी। अरे हम अरे। मारब, मारब, टूट जाबो। सार हमरे मेहरारू को यहाँ ये बर्बाद करिस, कौनो काम नहीं करे दे, मूड़े सार चढ़ावत है तो हम नहीं जानत रहन कि ये मेरे करीब मारा सारे के। हाँ, तो यार भैया। का सुनी? का सुनी? का सुनी, तू घर का कर रहे हो? घर रहन? हाँ। मने खेतवा में रहन, घर रहन सार। ये सार ये कुल बिलवावत है। हम का बिलवाए? का करे रहे रे सारे? कुछ ना करे रहे, दोनों में लड़ा रहे के ना छोड़ावे झगड़वा। ये छोड़ावे दे रहा। तो का भय रहा? अरे ये सारे हमरे मेहरवा कमरे समनवा पकड़े रहा। कुछ ना पकड़े रहे, निशान खड़ा। हम नखरा बनान घर की देखी का करत है। भौजाई हो। सार बहुत ही, अरे वो करत है। भौजाई हो तो कौन करत है यार? चुपाई मार ले बच्चा हमार, चुपाई मार ले बच्चा, काहे तोरे कच्चा करे हो जीव? का कहत बताओ? भौजाई हो, पकड़ ली तो कौन दिक्कत है यार? काहे परेशान है? छोट देवर हुई। अरे सार, तब मूड़े चढ़बो। मूड़े चढ़बो। अब मार देबो, मार दे, फिर मारब अब इन सरो का। ये कट मर जाइए भैया, परसों। ये तू ले आए मेहरारू भैया। हम अपने भौजी लगे रहबे। चल सारे हटो यार। लगे ना रहब। देख लो समनवा के। सुनो, बात ऐसा है ना काका, इन्हें कुल का जो समझाए, छोट मुँह बड़ी बात हम का बहुत ज्यादा बोल दी। घर के चीज घर ही में रह जाए, इज्जत मान सम्मान बाहर ना जाए तो ठीक है। अरे भैया पलटू, हम का करी, हमार जीव कच्चा है। अरे इन्हन सारेन से ऐसे बढ़िया हम घर छोड़, दोरवा छोड़ भाग जाई तो बढ़िया। नहीं, नहीं, तू ना जाओ, तू ना जाओ, इन्हें सबका समझाए दियो। अरे 12 बज गए भैया, अभी तक खाना पानी नहीं मिला है। देखा तो यही कुल रहा है हमरे घर में। दिन के दिन जाए जाए बेउड़ात है, इनके उनके साथे दारू। चल दिया सार, यही मारे वो होत है, एक लाने कुल होत है। सार बहुत हरामी हो। हाँ, का हरामी है? उनका तो काम करत से घर के। अरे तो काहे ना रे? हाँ। तो सारे कहाँ रहे दिन भर? कहाँ रहन? गए ना भैंसिया खोल के हटावे और कहाँ रहन? तो आए भैया पलटू। वैसे शान देखें तो यहाँ कुल मार कट चुप सारे। किया रे? चुप। चुप, एक लाने कुल होत है। हाँ, एक लाने होत है। कहूँ ना जाए, चिल्लाओ, भैया रे। जाए दो चार पैसा बताओ। कमाए लिखो। भैया रे, तैं जान थी घर के बात घर ही रह दे भैया। काहे हल्ला गिदिर करत ही? जान जी भाई बहन पटीदार बड़ा खराब होत है। नहीं तो एकर समझाए दियो सारे के, अगर ये नया अंडा हम पाए गए, तब इनका वो मरम्मत बनाई सरऊ कि जैसे मोटरसाइकिल से गिर के मुँह फोरी, इतना फोराई इनका हम फोरा। अरे भैया। समझाए दिया जाता है। तुम बताए दी थे पलटू, समझाए दियो। समझाए दिन जाता है, लेकिन घर के मान सम्मान के बात है, रह दियो ही। ठीक है, तो तोहरेन के जब ये मेर रहा है, तो ही हम आपन समगम कर लीत है। लेकिन अगर ये नहीं काल कहू या परऊ बिच्चम पाएन अपने मेहरारू लगे, तो बिल्कुल इनका मुँह सरऊ के फोरिन डारब हम। अरे तो कम ने खाना ना आवे मांगे। हाँ। एक काम कर, हाँ। भाग जा कमाए। हाँ। दो चार पैसा कमाओ, साथ में जाओ, शादी ब्याह ठीक है सार, रहो तू, हम घर छोड़े जाई। भाग, भाग, भाग। जा सारे, भाग, भाग। भाग। कवन कमोय करत रहे हो? जाओ बच्चा, तू हो। चलो। चलो भैया, चल। तू भागी। चलो बिहार वार कहूँ जाओ ना। नाक कटाई दे। होटले पोटले कहूँ जा देखी ना तू का। लायक नहीं रह गए भैया। चलो। अब ऐसे लड़ाई झगड़ा करिए कुल तो और का हुई? चलो, चल घर में चल। चल, चल, घर में जा, भाग।